दिया, हमें बख्श दिया रे दादा, बख्श दिया हमें। बक्सब तब, काहे नहीं बक्सब? तुम्हें मार थोड़ी ना डालब, ना खाई है। बस थोड़ा सा कुछ काम है, वह काम कइ देव हमार, ओकरे बाद में तू जाओ, जहाँ जाए के मन हो तहाँ जाओ, फिर तुम्हें छोड़ दिया भाई। इतना दिन से तुम्हें हम तारित है कि तू तनी हमें भाव दियाबू, लाइन दियाबू, तनी भर हमसे नैन मटक्का करबू, मिलबू जुलबू हो, देखो ये भउए ना दिया थिन पढ़ाई का आगे, वह पढ़ाई, वह पढ़ाई, वह पढ़ाई, ई जवनिया का करबू, अचार डालबू। हम पढ़ लिख के डॉक्टर बना चाहित, हमें छोड़ दिया, छोड़ दे हमें। अरे माई हो, अरे गाँव गरीब वाले के बाटा में बचाई ले रे दादा, हमारी इज्जत आज कुल नीलाम हो जाई। ई दहिजरा पुतारा चचवा आज हमरे ऊपर टूट पड़ा है दादा, बचाई लियो हमें। हे भगवानवा बचाई लियो, हे रामवा बचाई लियो रे दादा। सही में अगर कुछ हमरे साथे आज गलत होइ जाए तो हम अपने आप के खत्म कर लिया, हम जिंदा नाहीं रहब ई पाप के घड़ा लइके। हम नाहीं रह पाएब रे दादा, ना नीक से पढ़त लिखत रहन, अपने महतारी बाप के नाम रोशन करत रहन। ई दहिजरा पुता हमें किडनैप कइला इस रस्तवा में की, ई लाया हमें उखड़िया खेतवा में रे दादा, ये हम का करी? हमें केहू नाहीं विद्या नहीं, का करी, कैसे कहे वो बचावे? केहू हमें देखबो नाहीं करी, यह तो नहीं। उखड़ी खेतवा में केहू हइयो नाहीं के वो बचाए ले। का बचाए, बचाए के, के तुम्हें यहाँ बचाए वाला है? केहू नहीं है तुम्हें सुना, तुम्हें था, समझू कि नहीं? चुपाई मार के मुँह बंद करे रहो, नहीं तो अब ये जौन बात है, पत्ता वत्ता ना, उखड़िया का भर दिया मुँह में, बताई देत है, नहीं तो शांति रही, शांति मारे रही, कर लेता ना। इतना मुश्किल से तो पकड़ में आई ही। अब आज बचाई लो, बचाई लो, उन बातें नहीं करत है। इतना दिन से मोटरसाइकिल लेके पीछे, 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 कहूँ साइकिल तो कहूँ मोटरसाइकिल, कहूँ कुछ ले ले, इनका पीछे, पीछे दौड़त रहे तो नहीं सोचे रही। आज की नाटक आइला है, नहीं, नहीं वैसे हमरे हाथे आई तो, हाँ, यस तो आयु हाथे। प्यार मोहब्बत से मनावत रहन कि मानी जाए, हमार गर्लफ्रेंड बन जाए, जौन चाही तौन हमें दिया ही है, हमसे मिला जुला है, हवा दिया खाओ। कहियो ना कुछ फोन ना फान, इतना नंबर इनके ऊपर फेंकेन हम, लेकिन कौनो असर इनके परा नहीं हमरे प्यार का। तो चाहे ई प्यार समझा, चाहे नफरत, हाँ, जौन हमें चाही तौन हमें मिल जाए, बस जौन हमें चाहत है तौन हमें मिलत नहीं तो हम छीन ही लीत है। यही नाते हम तुम्हें किडनैप कई के लाई के आए हैं, समझी कि नहीं? चुपाई मारे रहो, बस बताई देत है। नहीं, हमरे साथे कुछ गलत ना करे। हम वैसन लड़की नहीं हम जैसन तू सोचत है। हम शादी में जात रहन अपने सहेली के बियाहे में, और तू हमें रस्तवा में के उठा लाया। हमार बाप महतारी हमें हेरत हवई, हमें छोड़ दिया। ना तू पकड़ पाइए ना तो तोहार उ दशा करिए, उ दशा करिए ना कि दशा करे लिया कि ना, ये बताई दे तो तू। तू भाई हमें जानत ना हो हम केकर बेटवा होई, आज तुम्हें हम बताई देत है। हम यह गाँव के प्रधान का बेटवा होई, सबसे छोट पुत्र होई। हाँ, तो ये हमार कुछ बाल पाका नहीं कर सकता, समझो कि नहीं? इही से हमें ऐसे तू ही भर नहीं हुआ अकेले, हम बहुत लड़की पकड़ पकड़ रंगरलिया मनाए हैं। तो आज तू हमरे हाथे हमार मन पसंदा, हाँ, मन पसंदा पाई गए हम, तब तोहरे साथे ना मनाई तो बेकार है। हाँ, देखा सिवाने में कहाँ पानी भरा है। हाँ, कहूँ साफ सुथरा नहीं है कि लौट बैठी जाए। हाँ, नहीं का, एक तो ई बुढ़िया बुढ़वा दहिजरा पूत मरी गए हैं, नहीं सोचत हैं कि लाओ घर में लेटरिन बाथरूम बनवाए दे, ऐसे खेते होते जाओ तो और ना अच्छा लागत है। हाँ, अब कहूँ देख लिया, नजर भल पड़ जाए, कहूँ गाँव गड़ी में नहीं उठा बैठा रहो, कैसन रहो, तो शर्म लागत है, कहूँ आए वाए जाए। ये सही उखुड़िया खेतवा में आवे पड़त है, हमें लौट आई। ई बुढ़िया बुढ़वा के दहिजर पूतन के कमाई पे आग लाग जाए, ठुला तरे नाई धिया पतैया कत्ती बनवाए पावत हिन। छी, ऐसन मनइन के जय हुए। अपनो आवत हिन ऐसे गान दिखाए के चली जात हिन, सिवाने चाहे जहाँ उठ बैठ के, अब पतोहियन के ये सोचत हिन। तो ऐसा हमरे थोड़ी ना गान दिखाए पाई हर जगह ही। यही मारे हम ई उखड़िया खेतवा में आई थे, नहीं तो उतना नहीं। एक तो डरो लागत है कि कहूँ बड़ैया सुअर उअर ना फेंकाई जाए, हाँ, गड़िया नोच के लइके चला जाए, तब का करब? आओ यहीं बैठी जाई, कहूँ हइयो नहीं बाटे। हाँ, यहीं साफ सुथरा हला, यहीं बैठी जाई थे। बहुत जोर के लाग बाटे ना, ये बही धतिया में होई जाई हमरे, तब हम का करब? आहा, अब ये जाए तनी राहत मिला दादा। बड़ा तेज का हगासी रहन हम, भागत, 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 भागत आया। अरे दादा, ये, अब ये तनी हमारे पेट हल्लू का भाई। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। तू भगवान का सौगंध हमें छोड़ दिया। इतना मुश्किल से तो पकड़ में आई हूँ, ऐसा कैसे तुम्हें छोड़ दिया ये? ये किया हुआ दादा, ये छोड़ दिया, छोड़ दिया करे। लागत बाटे कोनो लवंडी लवंडा हुआ है। हम्मे जान ही उखड़िया खेतवा में ही दोनों मिलाए बताए। अहुआ दादा ही करे रंडी अपन। हम जाई तो हग के जल्दी से अपने घरे। हाँ, नहीं कर। दिन दुनिया से हमसे नहीं मतलब है फालतू। जेका जवन मन कहे तवन करे। अब वही कुल नीक लागत है शुरू शुरू में। अगले बार तब पछतावा हुई, परेशान ना हो, भतार काटा जवन भतरासी ही। अरे क्या है, हमें बचा लिया। अरे दादा, अरे दादा, अरे माई हो, हमें बचा लिया। अरे दादा, ई तो भगलुआ बिटिया जैसा वजिया लागत है। हमें जान हुए हुए। अरे जो डॉक्टरनिया पढ़त है। अरे दादा, लेकिन वो इतनी अच्छी सीधी सादी बिटिया यहाँ का करत है? वो एक ठो जवान बेटवा लड़का के साथे। अरे क्या हुआ है? हमें बचा ले रे छजवा से। अरे दादा, ये मेरे साथे बहुत गलत गलत काम करत है। अरे बचा लियो क्या हमें? अरे दादा, ये मरी जावे, हम मरी जावे रे दादा। ए दादा, एका कुल देख के तो हमार हगसिया बंद होइगा। अरे भाई, ई तो पूरा जबरदस्ती किए बाटे। दहिजरा पुतवा, भगलो बिटियावा का इज्जत लूटत है। ए बहिनी, ई तो राक्षस लागत है। अब हम कहूँ जाई, कहूँ हमहू का ना छपटी है। अब अकेले नाहीं जाते ठीक बनी। हाँ, नहीं का, जाई तो बाटे, सबका बला लाई थे। हाँ, बेचारी का ना जिंदगी खराब होइ जाई। डॉक्टर बने के बेचारी सपना देखे रही, पढ़ाइयो करत रही, देखा बेचारी के कैसी इज्जतिया लूटत है दहिजरा पुतवा सरेआम। का बिटिया हुए के इतना बड़ा का सजा मिलत है? हमें का सजा नहीं मिलाई दिया भाई, हमरे होते तो का कुछ हो नहीं सकत है। जाई थे, जाई थे, हम सबका बलाई के लेके आए थे गौवा गरिया का। आज तो हम तुम्हार रसगुल्ला खाब। हाँ, तुम्हारे में इतना मिठास बाटे ना, इतना चाशनी है ना, चाट चाट तुम्हार खाए डारब। हाँ, सही में, आज अपन प्यास मन कुल बुझाई है तोहरे साथ। बड़ा दिन से तोहरे हम जिस्म के प्यासा रहन, बड़ा दिन से। ई तोहरे ज्यादा सूरतिया पे नहीं, ज्यादा तोहरे जिस्मवा पे हम मरत रहन, जिस्मवा पे। अरे बड़की जीजी, अरे ललका जीजी, अरे प्रधान भैया, आओ, आओ यहीं, आओ। ए दहिजरा पुतवा, ये जाने बाटे मरघटवा। अरे एक ठो बिटिया के पकड़े बाटे, अरे जबरई करत हुआ करे साथे। बेचारा, तो बेचारी का करे, कैसे भागे? हम बोल नहीं पाई थे, तो हमरे हड़बड़ी दाबे है। चलो जल्दी ना ओकरे साथे गलत होई जाई। कान कौन राक्षस हुआ, कान कौन दहिजरा पूत पैदा कई के छोड़ दिया ही छड़िंदा सारियस, चाहे जेकरे बिटिया का झपट लिया था। आओ जीजी आओ। हाँ, हाँ, चलो दखिनहा बहिनी। देखा बड़की जीजी, ये प्रधान चाचा देखा, देखा ई लड़का कितना बदसलूकी करत है बिटिया के साथ है। ए बिटिया के हम चीन्हित है, लेकिन ई लड़का के नहीं चीन्हित है। ए बिटिया भगेलू के बिटिया हुआ बेचारू का। अरे वो सपना देखे है कि हम डॉक्टर बनब, डॉक्टर के पढ़ाई पढ़त है बेचारी। ई देखा कैसे झपटे है, दहिजरा पुतवा मरकहवा साँड़ बनी के देखा, देखा कैसे इज्जतिया कर लूटत है सरेआम रे दादा। सही में हमरे बहुत देख के बेचारी के दया लागत है। आज ये ना दहिजरा पूते के हम छोड़ब नहीं, छोड़ब नहीं, जौन बिटिया के साथे गलत करत है। तू ना दहिजरा पुताऊ, चारों ओर से घिर गा, आओ। हाँ, अब देखी तो कैसे बदसलूकी करत है बिटिया के साथे। सीधे कायदे से एका छोड़ दियो, बताई देइत है, नहीं तो हमसे बुरा केहू हुआ ही नहीं। हाँ, पूरा गांव मोहल्ला टोला वालन का हम बिटोर लाए हैं, चारों तरफ से ही उखड़िया के खेतवा घेर लिया गया है। हाँ, अब तुहर निकले के कौनो चांस नहीं है, बिल्कुल चांस नहीं है। ए दादा रे दादा, अब का होई? अरे दखिनहा चाची, हमें बचाई लियो। अरे माई हो, हमारी इज्जतिया लूटे लूटे बची गए रे दादा। ना आज हमरे साथे बहुत जुलुम होई जात दखिनहा चाची। अरे बेटी, हमरे होते तो बिल्कुल चिंता ना करे। हाँ, तोरे एक बाल बाँका नहीं हो सकत है। उ तो हमारे लौटे कहा तो हमारा नजर पड़ी गए। हाँ, तो हम कहेन आज हमारे जान जाए चाहे जहान जाए, हम बिट्टी की रक्षा कई कर। अब इसे दिया पूरा फौज लेके आहन फौज, अब चिंता करे का जरूरत नहीं बा तोका। का भा जीजी, काहे नहीं कुछ बोला थी? ये देखी ता सोची ता बेटी कि बिटिया हुए इतना बड़ा पाप है कि दुनिया में पापी है। जीजी हौ, जैसे भगवान हैं त राक्षस हैं, त जैसे पापी हैं त रक्षक हैं, और रक्षक वो सब हमरे होई, हमरे रक्षा करा जाई, ई देश के बिटियन के जहाँ तक कह पावा जाई। सही कहा था ई दखिनहा, पापी तो है ही हैं, लेकिन ई देश के बिटियन का रक्षा अब हमरे इनके करे के पड़ी। हाँ, तूर, तूर उखड़िया। ए, नहीं, नहीं, ऐसा ना करो, हम कुछ गलत नहीं। डैडी? ये तो हमार बेटवा हुआ है। ए दादा, ये अब का करी, तो हमार बेटवा हुआ है। ई नालायकवा, ऐसे हमें लाइके कुछ नहीं ठड़िया दियाला। हमें का अपन बेटवा कहते शर्म लागत है। देखा अभी बीच सभा में का हम कैसे बचाई, कैसे का करी? वो होई नहीं मार खाई दिए। अगर हमारे ये नाव ले ली ना, डैडी, डैडी कही ना, तो आज इनका हम सारा दांत तूरी दिया, मैं बताई देते। हमार प्रधानी हमसे छीनी चाहिए सन, अगर ये हमारा नाव ले ली तो। तो हमहू आज बताई देबे कि एकर बाप ना होई। अगर ये डैडी कह दी ना, तो इनका हम दांत तूरी देबे। हाँ, ऐसा औलाद ना रहे तब ठीक है। ई दहिजरा पूत शहरवा जाए के नाते ई बिलाई का है, हाथे से निकरी का है। जैसे मरकहवा साँड़ बन का है, जौने लड़की देखत है, वही लड़की के ऊपर कूद पड़त है। तो ये कूदन, कूदन ससुर नहीं का है। आज देखी तो तब न के बचावत है आज का आज। आज ब्राह्मण है, आज बचाए पाई, जाने ली है। कई भैंस पानी में, आज तक हम ब्राह्मण नहीं बचाए पाई, ससुर नहीं का है।